हाय, हाय। बताओ। अरे रख के बैठा रे बाहर। बैठा। काय है? कहाँ के चलबू घासे ओसे? अरे का जाबै हो, हमार बुढ़ौनू के पता ही नहीं बा कहाँ गहन, घर ताकत है। ला ले तब वो खुद ताका, घर ताका, और बुढ़ऊ के ताका। का करत हो? कुछ नहीं, कहत है ताका ही बुढ़ऊ के और का। अरे जा तू। ठिकाने जाई, अकेले बैठे बैठे उबियाव लगत ह। अरे लहरिया लूटे राजा जी, लहरिया लूटे राजा जी, मुहवा पे डाल के चदरिया, लहरिया लूटे ए राजा, मुहवा पे डाल के चदरिया, लहरिया लूटे ए राजा। हाँ भैया। चलो, मिस्त्री आई हैं, पाइप खुली बा। ए यार, गाना रच के गावत रहे यार, गवऊ में आफत कइ दे है यार। गाना गावत है? चुप रहा यार तू यार, ई चश्मा लगाई के हम बम्बा तहा चली। Oh, no! यार। अरे चला, लेबर आई है, निकाल दो, उठे, चला तू भैया उठवाए ला पाइपिया हमार ने। अरे पाइपिया यार, पानी पीबे तू बचन यार, पाइप हम उठवाई यार। हाँ, तोहार काम ना लगे। हमार कौन काम लागे, हम खुदे बोर करवाई ले है यार। अरे कहियो पियासा होबे, हुआ चला। अरे यार पियासा यार, इतना टाइट फाइट यार, के यार दूसरे के देखी ले यार। के के देखी ले, तू ही रहा मिल गया। मुँह पैला कई कई मुँह टेटुआन चला यही। अरे चला बनवाए देते। चल, तोरे शरम नहीं आवत है यार? का शरम लगे? चुप रहा यार, लजावा करे यार, चल। चला बनवाए दे। इतना बढ़िया बैठ के गाना गावत रहे तू यार, पहुँच गया है। हाँ? गाना गावत रहे तो चला बनवाए ले। चल, चल। चला बनवाए दे बम्बुआ हमार। अरे यार, इन्हें पकड़े चले यार। पता नहीं, ऐसे टहरत है। चला बम्बई बनवाए दे है, मिला है ने। चला। ये सारे सब लुक्खई हैं, कहाँ जाने हैं? टहर रहा है, नहीं सताते। कौनो काम नहीं। कौनो काम ही नहीं मिलत बा। हो के चला बम्बई बनवाए दे, आप के काम ही का मिले? चला। जाने, जाते ना मिल जाए ते। अरे चला तू है। अरे यार चला तू दो मिला रहा भाई। अरे यार इतना पोजीशन यार वीआईपी बनाए रहे यार, बड़ी लंठाई। अरे चला फिर से बनाए ले। हाँ, फिर से बनाए ले। कितने यार? हैं? जल्दी तो होत है तो जाने। पोजीशन यार बनाए है कितना बम्बा यार। का करबे? चला। चला बम्बा। जाने तो स्ट्रांग बना है यार। चला। चला। का देखत हो? का देखत है? अरे भौजी, इतनी बनाई ठनाई के बैठी हैं। तो बैठी हैं तो का हुआ? देखत है। अरे तू छिनरा है लागत है। अरे यार, चुप रहा यार, तुम्हारे के हाल समाचार जाई ले लिए। ने भौजी के अपने बहुत दिन आज मुलाकात भवा बा। अरे चला, बुआ बनवा ले, तो लाई ले। चला तो यार, तो हाथ में 2 मिनट में का हो गया यार? 2 मिनट में ही। अच्छा। अरे भौजी, नमस्ते। नमस्ते। आओ बताओ, हैं? आओ, ठीक हो, बैठ जा। बैठ जा, अरे, बैठ जा, इतना सट के काहे बैठे? अरे यार, चुप रहा यार, तुरंत आओ, बैठे ही। कहाँ बैठे? हम आप जन के घर हम से अरे यार, ना खाता खोपड़ा यार, तुम दम बेकार है। अरे हो, ये बतिया है। देख जा भौजी, और भौजी? और ठीक बा, देवर कैसे रहा? अरे दम भौजी ऐसे गचा गच रहे, और बतावा? और सब ठीक बा, हम मजे में हैं। अरे कहाँ मजे में है भौजी, वही ये हमें नहीं होत बा भौजी, बहुत मेहरारू के याद आवत अरे, याद आवत है, चुप रह यार, तुलहन यार, तुलहन से यार, तुलहन भौजी बतलाओ मैं आपस से। अरे यार, चलो ना मिस्त्री चला जाही। अरे यार, चुप रह, क्या हालत है, बैठ जा यार, तुलहन। नेवाई क्या है, बाबा, हर बतियाई। नेवाई का है, इतना सट के बैठा हम देखत है। अरे तो होई गया, ए भौजी, चला हो गया, थोड़ी देर। देवर भौजी आए हैं, तो सट नहीं सके। हाँ, सट सके। बतियाई दे, जा, बैठ, बैठ, जा। ए भौजी, हाँ। और वैसन ठीक रहो? हाँ, वैसन मजे में है। एकदम गचा गच। अरे पूछा। ए भैया कहाँ भेजे हो? अरे का कही, गहन बाहर में। हाँ? बाहर गहन। अरे बाहर भेजे तब देवर के काहे नहीं ख्याल रखत तू यार, भौजी का बताई, इतना हैंडसम है तब। बतिया चुका। चुप रह यार, बातें में लात मार देते यार। क्या है यार, चला बम्बा बनवा ले। बम्बा बनवा ले। अरे तो कौनो काम से जात रहे का? कुछ नहीं, ई नहीं बम्बा ना काम रहा, बम्बा बनवाए तो यहाँ धोके देखे तो कहा थे बड़ी मस्त माल बा। भौजी, भौजी ऐसे कहा ना, इतना प्रेम से आवन दोस्त यहाँ। अरे तो जा, बनवा के फिर आ ना जा बतिया। अरे होई गे भौजी, हम तू बतलाई ले रख के बहुते दिन, हम कहाँ बम्बवा बने तो बा में, ये बगलान है। जा, जा बाबा, अरे जा, जा बतियाई दे थोड़ से ना। अरे का बतियाई दीदी? चला, अच्छा, तू चला, यहू चला, संग चला। अरे, ये कहाँ जाएगी यार, तू शर्मा चला, तू बोला जाता, शर्मा तो नहीं क्या यार? तो चला, तू भरना। का कही? कही रे कैसे? वही के, ए बाबा, हरा जा, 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 बतियाई तो फिर अब आन दिन आऊ कहवाई ले, जा। भौजी हो, हाँ, बोला। तू बहुत खूबसूरत हो गा। अरे, ऐसा न बोला। अरे भैया, रास्ता पर चला गहन भौजी, एकदम गजा गज लागत हो एकदम, हाँ? अरे देवर, तो एक ठो तुम ही है, ऐसा बोलत है, केहू नहीं कहत है। अरे भौजी, सब, अरे यार, काहे यार, तै ये कहते कहाँ बुलाए यार संघवा? अरे, इन्हन हम खुद ही बुलाए हैं, लतखोरे सारे। अरे बाबा, अरे जा, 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 जा। मारी छिनरा बा। हाँ, लेकिन छिनरा ही। निकाली यहाँ से। चला यार, अब तो छिनरा है ना, देखा था भौजी वैसन सब। अरे यार, जा यार, जा, ना जा। अरे जा, थे जा। जा, थे जा। अरे कैसन बोला जाता, जा, जताओ ना दे, जा। ताव ना देवा थे। काय बोला के आवत? उनसे बताए बुढ़ऊ से, तब इनके बताइए। कि भौजी लगे सट के बैठा थे। हाँ, शादी ब्याह कराई दे। हाँ। चलो तो। का बताई, कौनो मिलता नहीं है। वगैरह। खुश रहा, मजे में रहा। और ना तेरा? ठीक बा। क्या चलती है? बस एक है, वो देखा ना, वो बताओ यार हम। का देखा है, बताओ। तहार पतोहिया ना, वो लफंगवा रमेशवा के संगे ना चिपक के बैठी बा। बैठी बा। का कहे? हाँ, जोन कहत है। झूठ बोलत है ना? तो काहे मारत है? झूठ ना चलत है ना? नाही बाबा, सही बतावत है। ना, झूठ बोलत है। झूठ ना चलत है। नाही बाबा, अपने आँखें से हमसे देख कौन है। तो नन्ना तीवन सही बोलत है ना? सही बोलत है बाबा। सही? कहाँ बा रमेशवा? वही लगे बैठा है। चल तो, चल ओकर लगे। बहिना चश्मा होई के तू जा, हम चे जात है यार। हमार तनका जरूरत बा। जा ना, अच्छा तो रमेशवा का आज हम बतावत है। जी, बड़ी नीक लागत हो तू। अरे हाँ, जानत है ना। सब टाटा लल्लन पा। रमेशवा, खड़ा हो तू पहले, खड़ा हो सारे, खड़ा हो। तमर पतोह के छेड़त है। खड़ा हो, खड़ा हो। ए, हमर पतोह के छेड़बे? आय, आय। बताओ हमका। अरे, रख के बैठा रे बाहर। बैठा रहा सरऊ, तू रख के बैठा रहा। आय, ये दुनिया से नहीं बोल बतलाई है। अरे भौजी, लागे तो किसी को हाला। हाला? चला होत रहा ना भैया, नहीं है। तो हमार वो बाहर खटक का। सरऊ, तू यहाँ बैठा है। अरे हो, ये दा तू यार बहुत है। दादा, दादा का हो, दादा का। ना मारत दा, काहे मार का मारत दा? मार काहे न? कह दे हमारे घर आवत है। अरे दा, कहाँ आई तो यार, निमाई के हाल समाचार के लिए आवन। तो काहे तै निमाई के आए, हम पूछत है। ए दादा, रच के भौजी से हमको साला। भौजी से नहीं, भौजी से, भौजी से मिलवाई थे। अरे हाय। चला तोहरो बबुआ लगे आवत शिकायत करब ना। खूब हमारे घरे जात हमारे पतोह के ए, ए, दादा, बैठा थे। दादा हो, मार के ना यार, तोरे घरे ना यार। हम तो ना यार, तोरे घरवा। तै हमारे घरे मुँह तै नहीं आना, हगा यार, जो तै बने चूल्हा में हग। अब तै रे, तै यहाँ करे बैठे है, भैंस के कबार बन ना जा, एक टाटी खाई के। अरे बाबू। भैंस मरा थे कबारे बिना। क्या है बाबू? अरे दादा, हम रच के सोच के बतला दिया। लवा फोन। अच्छा। आवा, आवा, हम तो सटाई, आवा, आवा। ए दादा। निकल गई। ए, चला कबार में, हाँ, जा, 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 जा। तू साला निकल यहाँ से। यूट्यूब चैनल में स्वागत है भैया हरे। अगर कत्तो हमरे कॉमेडी में गलती होइ जावा करे तो वहाँ क्षमा कइ दे जावा करे। आ जी नए लोग हो, वो सब्सक्राइब जरूर कइ देवा करे, आ लाइक कइ देवा करे, आ शेयर कइ देवा करे हमार वीडियो। जय हिंद, जय भारत।